जिज्जी, इतना दिन बाद तो मिले भेटाए आयन बाटे, तुमसे एक ठो गनवे सुनाई देती, बड़ा मन कहत रहा गाना सुने का तोहरे मुँह से। का बताई, कान तरस गवा हमार कि हाँ, तोहरे मुँह से हम सुन ले, जब से हमार ब्याह शादी भय अपने घरे गए हम। अरे भागा भला बहिनी, कहूँ हम लता मंगेशकर होई का कि हमारे मुँह से गाना सुने बिना तरसी बाटे तू? अरे गनवा सुनावे के बाद ही बगिया में दिना भर खाली खाल मजे लिए थियो। अरे फटे बाँस जैसा आवाज बाटे हमार, कहूँ नीक गाए होइत ना तो और पीछे पीछे लाग रहती सब जनी कि हाँ सुनाओ, सुनाओ, सुनाओ। अरे दीदी, काहे ये मेर के बोलत बाटे? मने तोहरे अस गाना ई पूरे गाँव जवार में केहू नाई गावत है। अरे हम नाई कहित कि तू लता मंगेशकर होई गे बाटे, लेकिन ई आपन ई अवधी गाना ई तुमसे इतना बढ़िया केहू गाए वाए नाई सकत है, जाने हो? अरे ललिका, उ तो तू कहत बाटे। अरे वही पिछले दिना गायन ना, एक ठो बियाह रहा, कहिन सब गाय दियो, गाय दियो, गाय दियो। गावे के बाद ई सब यस मजाक उड़ाइन, यस मजाक उड़ाइन कि हम शर्म के मारे मुड़िया निचवा झुका के घरा चली आए हैं, जाने हो? अरे ए जिज्जी, जई जई तहार मजाक उड़ाए रहा होई ना, वह नालायक निकम्मा नमाकूल होइहैं, तोहरे गाना का महत्व नहीं समझ पाए होइहैं, तबही तहार मजाक उड़ाए होइहैं। नहीं अगर जो तोहरे गाना का महत्व समझे होते ना, तो तोहारी थरिया लइके गोड़ पूछतीन गोड़, तोहार मजाक ना उड़ौतीन। इतना जबरदस्त गाना गावत है तू। ए बहिनी लोग, उ तो तोहरे लोगन का बड़प्पन हुआ कि तोहरे लोग ये मेर मानत हो, हम्मे जानत हो। नहीं तो देखी था, अगर जो कहूँ गावे जाई थे, तो चार जने नौटंकिया देखावे रहत हैं कि अरे यस गावत ही, वस गावत ही। अरे अगर जो इतना ही बेकार हम गाई थे, तो आए के तू ही ना गाई लियो बैठ के यहाँ, काहे हम्मे कहत हो गावे के? अरे जिज्जी, तुहू पता नहीं काहे का दूसरे का बातें लइके दिल पे चलत रहत हो। अरे कहे वाले तो बहुत कुछ कहिहैं, दुनिया हुए, केउ नीक कहिहैं, केउ बेकार कहिहैं। आज तक एक आदमी सबके लिए एकदम परफेक्ट नहीं हो पाए है। अरे केहू के लिए बेकार है तो केहू के लिए बहुते सही है। अरे जिज्जी सही कहत बाटू, एकदम सही कहत बाटू। मने बताओ, मोदी जी मंदिर बनवाए दिन अयोध्या मइहाँ, श्री राम प्रभु जी का मंदिर मइहाँ लाए के बैठाए दिन टेंट मा से। अयोध्या वालन कहिया इतना प्रगति पहिया पहुँचाए दिन, इतना काम भवा, रोड चौड़ा होई गए, जेकर घर टूटा ओन्हे घर मिला, पैसा मिला, सब कुछ मिला। ओकरे बाद भी एक सनातनी पार्टी कहिया अयोध्या वाले मिलके हराए दिन। तो बताओ, जब उनके बारे में सब बुरा सोचत हैं, तो हम तू तो एक नॉर्मल इंसान होई। अरे का भा रे गोरवा, का भवा? इतना गच्च बाटे जैसे कि का मिल गया बाटे तोका? का बात बाटे बताओ तनी तो हमहू जानी। अरे अम्मा, अबहीं तू जानी नहीं पायू? जाओ नास भई, गाँव भर जरी के तुम्हें अबहीं लट्टा गन्हात बाटे। जाओ का का, चटकिलवा के बिटियावा भाग गई बाटे। कान कौने लड़का के साथे शादी ब्याह करौते नहीं रही ओकरे माई, ओकरे बाद उ भाग गई। अब बैठ के कटावे नाक आपन हुए। का बात करत बाटे? सही मइहाँ रे, हम तो जानी नहीं पाए बाटे। अबहीं ते बतावत बाटे तो ये सुनित बाटे। हे बहिनी, चलो, चलो देखा तो चटकीला खिया तो का हो जात बाटे। अरे हाँ, हाँ जिज्जी, का बतावे? मने कितना बार उन्हें कहन ना कि बिटिया शादी अपने कराई दे, बिटिया शादी अपने कराई दे, जवान हो गया बाटी एकदम से ना, लेकिन तो नहीं मानत रही। आज देख ली ना, देख ली आज वही। तो भैया बाबू बहिनी, तो कल के वीडियो में कैसे चटकीला के बिटिया भागी है, यह वीडियो आप लोग देखबो। और अगर जो आज वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो चला तो चटकीला खिया देखा कैसे बिटिया भाग बन के, तो कल वही पे वीडियो बनी।